तो आज का केबीसी में पंकज कुमार जी आ रहे हैं हमारे केबीसी में खेलने। वो देखिए अब क्या क्या जीत के ले जाते हैं। पंकज कुमार जी, आपका आगमन है, तो आ रहे हैं पंकज कुमार जी। तो पंकज कुमार जी, आप आइए जल्द से जल्द हमारे केबीसी में। साहब नमस्ते, प्रणाम। नमस्कार, प्रणाम, बैठिए। साहब, कौनो होत बा प्रोग्राम? आप क्या करने यहाँ आए हैं? पैसा जीते आए हैं। हाँ, तब ये केबीसी है। अच्छा साहब, जल्दी जल्दी सवाल करें। तो ठीक है, आप किस लिए यहाँ आए हैं? क्या करने के लिए? घर वाले के काम के लिए पैसे या कमी है, किस लिए आप आए हैं यहाँ जीतने के लिए? साहब, कमाई थे बहुत, लेकिन पियही भरे होत, हम कहें थोड़ कौन ले लें। ठीक है पंकज कुमार जी, आपका सवाल का जवाब, तो आपका पहला सवाल रहा 1 करोड़ रुपए के लिए। 1 करोड़? 1 करोड़ रुपए के लिए। तो साहेब, अय्यासी करब हम खूब बढ़िया। बहुत करोगे अगर सही सवाल जवाब दे दिए तो। एकदम बहुत सही जवाब दे। सवाल करा साहेब, हमें 1 करोड़ नाचत बे हमरे दिमाग पे। ठीक है पंकज कुमार जी, पहला सवाल आपका ये रहा कंप्यूटर स्क्रीन पे। तो आप सबसे ज्यादा घूमने जाते हैं, सबसे ज्यादा किस जगह का याद आता है? तो option number A Faizabad, option number B Sultanpur, option number C Jaunpur, option number D Ambedkar Nagar. तो पंकज कुमार जी, आपका बताइए किस जगह पर लॉक कर दिया जाए? पंकज कुमार जी, सोच समझ के जवाब दीजिएगा। साहब, वो बी सुल्तानपुर लॉक कर दे। पंकज कुमार जी, आप सोच समझ के जवाब दीजिएगा। साहब, जौन एक बार जवाब दे दी, दोबारा वापस ना ले। तो ठीक है पंकज कुमार जी, ऑप्शन नंबर बी आपका लॉक कर दिया जा रहा है। हाँ साहब, एकदम लॉक कर दे। तो ठीक है पंकज कुमार जी, आप जीत चुके हैं 1 करोड़। बहुत सही। बहुत खूब, जीत चुके हैं आज 1 करोड़ रुपए आप। अरे साहेब, हाथ मिलाओ, साहब, हाथ मिलाइए। तो आपको इतना दिमाग कहाँ से आता है? साहेब, हमार बाबू इतना दिमाग भर दे हैं कूट कूट ना कि आप चाहे जौन पूछे, कुल जवाब दे। जाइए। ठीक है पंकज कुमार जी, आपके अभी दो सवाल के जवाब देना बाकी। अगर आप सवाल के गलत जवाब दिए तो आपको कोई कुछ भी नहीं मिलेगा। साहब, जल्दी जल्दी पूछे। तो ठीक है पंकज कुमार जी, अब 1 करोड़ रुपए जीत चुके हैं। बहुत सही। तो आपका बहुत ही सही जवाब है। पंकज कुमार जी पहला सवाल जीत चुके हैं, तो दूसरा सवाल के लिए भी रेडी हैं। तो पंकज कुमार जी, आपका सवाल रहा 1.5 करोड़ रुपए के लिए दूसरा सवाल। तो पंकज कुमार जी, आप बहुत अफसोस में क्यों बैठे हैं? तो बताइए, आपका दूसरा सवाल रहा 1.5 करोड़ रुपए के लिए। आप सुबह सुबह जब उठते हैं, सबसे पहले क्या देखते हैं? ऑप्शन नंबर ए सूर्य, ऑप्शन नंबर बी शीशा, ऑप्शन नंबर सी अंधेरा, ऑप्शन नंबर डी उजाला। तो पंकज कुमार जी, आप बताइए, आपका किस नंबर पे लॉक कर दिया जाए? तो पंकज कुमार जी, बताइए। Sir, sir. बताइए। अच्छी बतिया तो हमें बतउबे नहीं किहे। क्या पंकज कुमार जी? अरे वही जौन ओमे सवालों में है ये नहीं है। काहे नहीं है पंकज कुमार जी? क्यों नहीं है? हम सवेरे उठ के मेहरारू के मुँह देखी खाली। तो बहुत खूब पंकज कुमार जी, आप 1.5 करोड़ रुपए जीत चुके हैं। 1.5 करोड़, 1.5 करोड़। अरे साहेब, 1.5 करोड़। आपके दिमाग में इतना सवाल कहाँ से आता है, इतना जवाब? बहुत सही जवाब आता है साहेब, हमार 2.5 करोड़ हो गए। ठीक है पंकज कुमार जी, आप 1.5 करोड़ रुपए जीत चुके हैं। तो पंकज कुमार जी, आपका इतना रुपये हो गया, अब इतने पैसे का क्या करेंगे? किस चीज में भर के लेके जाएंगे इसको? साहेब, हमार ट्रैक्टर ट्राली वह खड़ा बाटे। तो ठीक है पंकज कुमार जी, ट्रैक्टर ट्राली पे आज पैसे ले जाएंगे आज पंकज कुमार जी। पैसे तो लेकर ही जाऊंगा यहाँ से, जीता हूँ। इस सुल्तानपुर के सबसे बड़े पंकज कुमार जी करोड़पति बनने वाले हैं। तो तीसरा सवाल आपका, तो आपका होने वाला है। तो आप पंकज कुमार जी जो दो सवाल का सही जवाब दे चुके हैं, तो आप 2.5 करोड़ रुपए पंकज कुमार जी जीत चुके हैं। तो आपका ये रहा तीसरा सवाल 3 करोड़ रुपए के लिए। तो पंकज कुमार जी बहुत ही ज़्यादा खुश हो रहे हैं। तो देखिए पंकज कुमार जी 3 करोड़ रुपए ले जीत के जाते हैं या हार के जाते हैं, अब ये तो पंकज कुमार के ऊपर है। तो तीसरा सवाल रहा आपका पंकज कुमार जी, घर वाले आपको बाजार भेजते हैं तो आप किस कारण बाजार जाते हैं? ऑप्शन नंबर ए सब्जी लाने, ऑप्शन नंबर बी शॉपिंग करने, ऑप्शन नंबर सी समोसा खाने, ऑप्शन नंबर डी घूमने। तो पंकज कुमार जी बताइए, आपका किस नंबर पे लॉक कर दिया जाए? पंकज कुमार जी बहुत ही अफसोस में बैठे हैं, लगता है हमको नहीं, ये पंकज कुमार जी यहाँ से जीत के चले जाएंगे 3 करोड़ रुपए, हमको लग नहीं रहा। पंकज कुमार जी, आप जवाब दीजिए। Sir, sir, sir. बताइए पंकज कुमार जी। इसमें तो ऑप्शन ना होगा, कंप्यूटर महाशय खराब है। क्यों खराब है? जहाँ हमें जाए के बा। कहाँ जाना है? आपका सवाल रहा है ए, बी, सी, डी, पचवा कहाँ बा? तो पंकज कुमार जी, अब लगता है पागल हो गए हैं। ऑप्शन नंबर सवाल रहता है चार, बस उसमें से एक सवाल का जवाब दिया जाता है। शराब का ठेका और चखना लॉक कर दिया जाए हमारा। तो पंकज कुमार जी, आप ही बहुत ही घटिया लोग हैं। यहाँ आप जल्द से जल्द भाग जाइए, आपको एक पैसे भी नहीं मिलेंगे। तो आप दारू के ठेका पे इतने रुपये लेके जीते। हमार। भाग, भाग, भाग जल्दी। भाग। दे दा कि ना पैसवा? भागबे कि पीढ़ा उठा के मार फूट जा मुड़वा। हैं? साहेब, 1 करोड़ दे दे। 1 करोड़? अब 1 करोड़। पीढ़ा दे दे तुमका मार के। भाग सारे, भाग। 1 करोड़ दे दे। भाग, भाग। बताओ, पंकज कुमार जी आए थे जीतने, वो भी 3 करोड़ रुपए, वो भी दारू के ठेका पे जाने के लिए। तो पंकज कुमार जी भाग गए, हम सारे रुपए लेके जा रहे हैं।